क्या करूं काकी जी, ये लंबा लंबा फेंक रखी थी और मेरे पापा विश्वास कर लिए, लाके यहाँ कर दिए, अब क्या कर सकते हैं? अरे तो पिंकिया के बलाए लिहे होतिउ, पनिया चलाए दिहे होत, तब धुल लिहे होतिउ आराम से। ननद बीए पास मेरो, कौन भरेगा पानी? ननद बीए पास मेरो, कौन भरेगा पानी? सासू मेरी महलों की रानी, ससुर सूबेदार मेरो, कौन भरेगा पानी? ननद बीए पास मेरो, कौन भरेगा पानी? अरे महारानी, तोहार कपड़वा आज धुल उठी कि यहीं बैठ के मजगुल्ला मारत हो? अरे नहीं नहीं मम्मी जी, मैं धुल रही हूँ, धुल रही हूँ। अरे जिज्जी, दुल्हनिया अकेले कपड़वा धुलत रही, बलाए लिहे होतिउ, हमहीं पनिया उनिया चलाए दिहे होइत। हे सुन ले रे ललकी, तै आके हमरे पतोहे से ज्यादा गबर गबर छाटा ना कर, और ना तै हमारे कोनो एहसान कर, पानी वानी चलावे कोनो जरूरत नाहीं बा भाई। आके ही भड़कइबू, हम जानी था तोरे लोग का कितनी नीक है। अरे हमार दादा, भलाई तो कोनो जमाने नाहीं बा।